मैया कहा बहिनी नियरे बियाहबै, बपई कहा बड़ी दूरी हो। भैया कहा बहिनी काशी मा ब्याहबै हो, भौजी कहा वही पारी हो। मैया कहा बहिनी रोजी रोजी आयो हो, बपई कहा त्योहारे हो। भैया कहा बहिनी काजे मा आयो हो, भैया कहा बहिनी काजे मा आयो हो, भौजी कहा कौना काम हो। अरे यार, यह गौनई करबू कि कुछ खाना वाना भाई? खाना? तोहार हिस्सा में खाना पानी नाहीं बनाना बनाना, जाने कि नाहीं? आय? मने हमार हिस्सा काहे नहीं बनायो भाई? हम तो यो नहीं कहना कि कहूँ आइस वाइस से जाई थे ना बनायो, तो काहे नहीं बनायो? सारा दिन ये सुबहिये से उठ कर बौड़री काटत है, कहूँ यहाँ, कहूँ वहाँ, कहूँ वहाँ, लुकलुकात है। अहो में अन्हे नीक नीक बनाए बनाए ठुसाई, अब हम ठुसाई, ठूसे तो नीक नीक। हाँ, कुछ नहीं बनाएन बनाएन बाटे, ये नून खाली बोकेन है और प्याज बाटे और रोटी बनाएन है, इतना खाई अब चुपाई मार के चल के बैठा। हाँ, जाओ अपन संती बनाए लियो, तुहूँ और खाए लियो। फलानी बहुत तोहरे बारे में सोची, अब तोहरे बारे में नहीं सोची होची है। जानी थे तू कितना लायकदार है, 2 रुपया तोहरे लगे होई जाता ना, तो तू आसमान में उड़े लागत हो, और जब खत्म होई जाता तो फिर गोड़वारी मुड़वारी हमरा ही लागत हो, धंसई जाओ तू। ई बताओ, सुखवा तो नहीं आया ना, उसार तो नहीं चढ़ाई दी से तू, हैं? अबहीं सुबेरवा तू ठीक ठाक रही हो, और जुड़ते हैं रोला तू गरम किहे हो, का बात है भाई? सही सही कुछ बताओ, कौनो चढ़ाई से का हमरे पीठ पीछे तू है? भाग जाओ यहाँ से, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, इतने बाटना में तोहार करनिया हम बनाई दे वही लागे। जाने कि नहीं सुख में चढ़ाई दे तो फलाने चढ़ाई दे, धमके तुम्हें के चढ़ाई से, तुम्हें के चढ़ाई से बता, तुम्हें आए के खाए भाई, तू आई जात हो, 20-20 रोटी ली लियो, और ओकरे बाद चलता बनो। नहीं हम बौरही दिखाई थे तुम्हें कि हम बनाई घर के काम करी, चौका बर्तन, खाना पानी, चौवा चांगर, मुहारा दुआरा, खेती बाड़ी का कुल हम करी, और तू खाली बैठे बैठे हुकुम जनाओ नहीं। बाप जन पे जरता चेला उठाए के दुई चैला दिया भाई मुँहे पर तू फूट फाट जाबो वही लागी। का हो बनवारी भैया, का हम्मे बिचवा में का घसीट रहा तो यार? भौजी कहे के नाई चाही, रामो राम कहित बाट, महतारी जानी तो तू आपन महतारी जानियो, लेकिन यही के नाते हम टोला भरे में जाओ घर घर पूछ लियो, हम केहू घरे अब आना जाना नहीं करित, सबके घर छोड़ दिहन। यह तुहरे घर ऐसन बाटे भौजी कि हम चला आई थे 10-5 मिनट के लिए, और ऊपर से बनवारी भैया के देखो बतकही ऐसन रहत है, जे तोहरे घरे आवत तुह सिखाई देत है। बताओ दुनिया के तू अकिल बतावत चलत हो, कौनो बाझित बाटे कहूँ हम खेते बारी घर दुआर कौनो संबंधी में बाझित दौरा आई थे भौजी, ऐसन बात ही बाटे, बताओ का करी? और बनवारी भैया ऐसे हमारे अड़वा यही हमार बुराई करत है गौवा भरे महिया। ए, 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 सुखवा, ए, सारे, ए, ज्यादा बनना उनके समनवा, समझे? आज तक के रिकॉर्ड है, अगर हमरे घरे थोड़क जलत रहा होई, तो लाके तय और फूस धरे होबे, थोड़क घिउ डार दिए होबे, डीजल मट्टी तेल हमार डार दिए होबे, सारे बढ़ाए तही है झगड़ा। जब थोड़ रहा था, तो बढ़त तो रही नाते आज तक के रिकॉर्ड है, त कबो बुताव नाहीं बाजे, और जलाई दिए है। आपन कानी काव देखी न पावे, दूसरे के कानी काव फैचा हवा, चले वह तू कहाँ नहीं? देखो भौजी, अगर हम तुहसे आई के कौनो बात कहित बाटे ना, तो हम एकरे नाते खाली कहित है कि तोहार घरा बना रहा है, जाने, और कुछ गलत सलत ये करत तो सुधर जाए, तू डटबो समझाइबो या ना है। और ऊपर से ये हम 72 जगह से भौजी हम नाई कहे के चाही ना, लेकिन अब कहे के परत है बनवारी भैया के आदती पहिया, 72 जगह से ना बचाए बचाए लेके आए न भौजी, 72 जगह से यहाँ, जाने हो। अब वही जौन का बोलत हूँ, खेलावन के मेहरारू गरियावत रही ना, ई नहीं गरियावत रही, ई नहीं गरियावत रही खेलावन के मेहरारू का, खेलावन के मेहरारू कानी का कह दीन ना। अरे मोरी मैया रे दादा, ई नहीं गरियावत रही, भतार काटव छिनारा काव कही, या नहीं गरियावत रही, वही जिला जवार में यक्कौ मनई भतार काटो से बची नाई हुई है। अरे हम तो जानी ना पाएन, उहे तो हम कही, एक दिन ललकी कहे लाग कि "आय भतार काटो, वनके हियाँ बैठे, दखिनहा हियाँ बैठे, ललका हियाँ बैठे, तिवारी हियाँ बैठे, और काकी हियाँ बैठे, टोलवा भरे में सबके हियाँ बैठे थी खेलावन के दुलहिन, तो ई गरियावत के का है?" एक दिन हम पूछबो करें तो कहा थी, "अरे हो, उत्तर दिहवा वाले के गरियावत हो, ओकरे अब को कही, अब की जो भतारा काटो कहियो टेढ़ बा, कुल बोली गारी दीही, तो पकड़ के वनका हम मुँह नोचि लिया वही लागे। हाँ, उनहू का जाने रहिहैं, हम बहुत बेकार हई। अब भौजी बताओ, गरियावत तो रही, लेकिन ठियाना तो यनहीं हुमासे रहे, इनहीं तो हुमासे रहे। अब भौजी नाई कहे के चाही, स्कूले पर एक ठू मनई के साथे उ पकड़ी गई रही। जानो, अब उ पकड़ी गई तो तुहे का जरूरी रहा ओकरे पीछे पीछे, पीछे पीछे घूमे के? का जरूरी है ओकरे मोबाइल फोन करे के हियाँ? का जरूरी है ओकर हाल चाल लिए के हियाँ? ओकरे लड़कन के दुब दुब के खिलावत है, टाफी देवावत है, बिस्कुट। अरे, इतना तोहरे पैसा अधिकार हो बनवारी भैया, तो लाओ हम्मे खवाओ, हम खाए के लिए तैयार है, हमरे लड़कन बच्चन के चलो खवाई दियो। लेकिन नाही, तब वही दिनवा उधिराई गई उ। अब उधिराई गई तो गरियाइस, इन्हें बोलो भौजी, इन्हें बोलो, इनका आदत सुधारो। और जब आदत ना सुधारबो ना, तो ये तरैनी, मझौवा, सपना, रसूलपुर, खोड़ारे, गिन्नी नगर, तरकुलहवा, अल्लीपुर, यक्कौ नाई छोड़िया, कुल जगह ही कूट जइहैं। और तोहरे ही नाते भौजी खाली ये बचत है, एक बात इहो जान लियो। जानी नाई तो यन्ना मनई पीसो पीस मचाए रहत है। पोखर अब जाए बैठत है तो वह नजारा मरिहैं। मेहरारू बहिरे भीतर संझक जात हैं। एक दिन खाली हमें बाबा कहिन कि बच्चा ऐसन है कि यहाँ बैठा तो मेहरारू आवत जात हैं, तो तनी बेकार लागत है। संझा सुबेरे ना बैठा करो, बाकी दिन भर बैठा रहा करो। भौजी राम और राम खाए कही थे किरिया, हम वही दिन से नाई गएन पोखरा पहिया। अब ये रोज जाए पोखरा पर बैठा रहिहैं और उत्तर की ओर दक्षिण की लंग मुँह कइके देखिहैं। इनको तो हम जौन दशा करब ना कि ये नहीं का जरिहैं। इनका पकड़ के हम मुड़िया मेचकुल दियब एक दिन वही लागे, बस टूटी टाटी जइहैं। जौने चरचरान है, भरभरान है, बस सारी इनके करतूत इनके मुँह में घुसी जाई। हाँ, यक्का ही हम उधिराए वाली है फिरू। अब की उधिरा तो जैसे छपरवा छाई जाता है तो बसवे बाँस, बसवे बाँस ये न मारे ना। अब की फिर वही इनके दशा करब हम। हाँ, अब की फिर अब की हम छोड़ाए नहीं छोड़ब केहू कहिया। तब की का बोलत है खेलावन भैया रहे, और का बोलत है तिवारी रहे, सब लोग मिलके छोड़ाए दिना, लेकिन अब की तो हम लई दई लियब। चाहे ये करे छिनरई, हम इनके सारा छिनरई इनके करिया जम छोड़ दियब। अरे यार, कहे देबो ई सुखवा हुए, थोड़े के बात होती तो बड़ा बड़ा बढ़ाई कहत है, कहूँ सजो चला जाई है तो कहत है सजो के ही नाते जात है। जाने उल्टा सीधा एकरे कहे में ना आओ यार, हजार दाईं तो कहे ना कि केहू कहे में ना आवा करो, ई सुखवा हुए, चाय पकौड़ी के मारे सारे तेल पानी लगावा करत तोरे, समझो कि नहीं? और एक माने खोए तो एकर पहले सुन लियो, हम जाई थे बहरे, कुछ काम है। हाँ, जब तुहे बोले लागे ना तो तोहार बहिरे काम लाग जात है। का करे जात है बहिरे, तो कौन काम है? अरे जाई थे काम है, भले उठ के बताई थे यार, घंटा भर तुम्हें समझाई तब तक देर हो जाई। भौजी मानो चाहे ना मानो, इनके मोबाइल पर मैसेज आए हुई तबे फुर्सती भाग के गए हैं। आई जाए, आई जाए, आज लौटी कहीं इनका मोबाइल वोबाइल कूच के हम दिया बहाए। हाँ, वही भतार काटा रोड़ा जवन बाटे, वनका तो हम मुँह पकड़ के आगे से पीछे कइ देब, वनहू का जनिहैं। हाँ, जवन के काम रहत है तब अइहैं तब कहिहैं, "चाचा हमार हही कमवा करवाई दो, चाचा हमार हहू कमवा करवाई दो।" हम जनबे नाहीं कि हम भतार काटो, हमरा ही मर्दे गरियावत रही। हाँ, उनका हम सिस्टम आगे से पीछे कइ दिया। भौजी, एक बात औरो है, बतायो ना बनवारी भैया से कि सुखे बतावत रहे, या एक ठू मेहरारू से बतुआत है, वोकरे तीन चार ठू लड़के है, जानियो, और ये नहीं से नाई, 10 लोग से बतुआत है, 10 लोग से। और वोकरे मोबाइल रिचार्ज करीन है एक दिन, और कान कहाँ मिले भेटाए जात रहे, हमसे कहत रहे, "चला चलो, तू मोटरसाइकिल रखायो।" हम कहेन, "भैया, हमरे बस की बात नाई है, हम नाई जाए वाए पाइब।" जाने नहीं पता लागे, तुहू मारा पीटा जाओ, हमहू मारा पीटा जाई। ई कुल आदत बनवारी भैया छोड़ दियो, नहीं भौजी जहिया जान पइहैं, तहिया तहार भाई लागे जान लियो कि खोद के तुम्हें तोप दिए हैं। तो कहत है, "अरे, वो जानी न पइहैं, वो जानी न पइहैं।" हम कहेन, "तहार हार या कांड, भौजी 2-4 महीना, 6 महीना में पकड़ लियती हैं।" तो एक काम करो, तू बच के रहो, ई कुल कारनामा करत छोड़ दियो। लेकिन ये नाई मानत है, इनके चस्का लाग है भौजी, ठीक है, रोज बतुआत है, रोज बतुआत है, और कहियो इन्हें न पिटाई दिस तो हमारो नाव बदल दियो सुखे से। नहीं तो आज हम आज इनका मोबाइल चेक करबे। तबे तो कही इतना कटा कटा काहे घूमत है? रोज है हमरे साथे बैठ के खाए पिए, आजकल तो ये हम यह खाते बैठ के नहीं वह खइहैं। कान का मोबाइल लिहे ताका करिहैं। अरे एक दिना कहेन चलो आलू माटी चढ़वाए दियो, हम वहर चढ़ावत है, और ये गए हो वो कोना चढ़ावत है। हम कही आई कवन बात ही है। एक दिना हम कहेन चलो सरसों उखड़वाए दियो, हम यह कोने उखारी थे, जा वह कोने उखारत है। अब सारी बात ललका के पता है, ललका का कान के सु सहेली हुआ है, ललका के साथे 2-3 दिन गौरा चौकी में हम देखे ना है वका। अरे भैया, ललका का कवन बाटे, ना आगे नाथ ना पीछे पगहा, बिना काम के नाचे गदहा। ललका के के रोके वाला बाटे? मर्द है तो मर्द बम्बई बिराजत है, कमाए कमाए वहाँ से पैसा दिए, ललका यहाँ अपन उड़ावे और मटर गश्ती करे। सास ससुर के डरे नहीं, देवर जेठा के भैया नहीं है, कौनो चिंता ही नहीं है, मन नहीं कवन। नहीं तो ऐसा है जाए के ललका हियाँ बहुत वल्लत बैठत बाटे। देखेन है 2-3 दिन कौरा तापत रहे, एक दिन देखेन बाटे कि उनके जहाँ वो पैरा पाए ले ही सोवत ही वहाँ घुसरा लेटा रहे ये। नाहीं सुखे भैया, बताइ दिहो, बहुत बढ़िया किहो, बहुत बढ़िया किहो हमार बच्चा, बहुत बढ़िया किहो। अब देखो इनका कैसन हम कड़ाई कइ दीत बाटे, इनका बहिरे उठब बैठब निकरब दुर्लभ कइ दियब। हाँ, एनहू का जनिहैं। और सुखे भैया बताओ का हाल चाल बाटे? का करी, तोहरे भैया के बोले लागिन, वहीं गुस्साइ गएन तो तोहार हाल चाल न पूछेन हम। का बताई भौजी, हाल चाल तो नाई ठीक बाटे। अब झूठे काव कह दी कि ठीक है। अरे का होइ गए सुखे भैया, यस का होइ गए? का बताई भौजी, चंपा के जुकाम बुखार पकड़िया, खांसी आवत बाटे। अब इतना भयानक जुकाम पकड़िया भौजी, एक साड़ी फाड़ फाड़ के नुकुना पोंछ ढारी, खतम होइ गे साड़ी, लेकिन वनका ई जुकाम न ठिकान, जानियो। तो दवाई वाई कहाँ से करावत हो भैया कि तनिक आराम नाई है? अब दवाई वाई कहाँ से कराई भौजी? जे जौन बताए देते खरखोदवा दवाई, उहे आपन करत ही हैं, सोंठ वोंठ घोर घार के पियत ही हैं, लेकिन कौनो फायदा नाई है भौजी। अरे बउरहा, तो तू दवाइया काहे नाई करौते हो भला भाई? खरखोदवा के चक्कर में परा हो। अरे भौजी, का बताई, पैसा तो है नाई, जानत ही हो। अब लइके जाई डॉक्टर के लगे तो चार ठू तो झूठहू जांच लिख दे, चाहे कुछ न निकरे। तो यह सोचत है पैसा कौड़ी हुए तब हिम्मत उम्मत धरी कि लई जाई वन है। अरे भैया, तू सरकरिया में काहे नहीं लेके जात हो? 1 रुपया के पर्ची बनत हो, फट से दवाई मिले और जांच फांच कुल फ्री रहत हवा वहाँ। अरे भौजी, का बताई, जानत ही हो, सरकारी में जो जाओ लावे ना, तो नाव मात्र के दवाई वहां से दे दे हैं, बाकी पर्चा पर लिख दे हैं, जाओ बहिरे से लियो। यानी और महंगी महंगी दवाई लिख दे हैं, जाओ बहिरे से लियो, अच्छा खासा भट्ठा बैठ जात है। केथुआ गरीब दुखिया आदमी कैसे अपन दर दवाई कराए पइहैं, सोचो ही। नाही भैया, का कहा तो अस्पतालवा में तो कुल दवाइया होता है। भौजी, कुल बात छोड़ दो, एक बात खाली बताई दियो, आखिर कुल दवाइया सरकारी अस्पतालवन में कुल मिलता है, तो बहरवा निकरो तो 20 ठो का बता प्राइवेट दुकान का करे खुली रहत बाटी? अपने सोच लो, का करे खुली रहत, उनका सबका तो खुद सोचे के चाहिए भाई, हमरे सबके दवाई बिकी का करे, कुल जब फ्री मिल जात है। लेकिन नहीं भौजी, सबसे ज्यादा दुकान सरकारी अस्पताल के सामने पैबो। हाँ सुखे भैया, सही कहत बाटे, जब कुल दवाइया फ्री में मिलत है अस्पतालवा महिया, तो फिर 20 ठो दुकानिया का करे खुली? सही बात ही है, लेकिन अब का कहे भैया। तब वह है भौजी, पैसा रहा नहीं तो यही मारा हम गयन नहीं। अरे भैया, तब बतावे के चाही, नाई रहा पैसा तो मने हम कहूँ मरी गयन ना, हाँ? अब भौजी तोहरे सहारा हइये है, बनवारी भैया हमसे गुस्सा नहीं रहत है, जौन उनके बतियाए हम तुमसे बताई दीत है, तो यही नाते हमरे ऊपर बहुत खफा रहत है, जाने तो अब जवन सहारा है भौजी तोहरे है। नाई, नाई भैया, तो तू बतावा करो खाली हम्मे। हाँ, हम कुल जाना करी उनके करतूतिया, बाकी पैसवा ले जा। नाई, नाई भौजी, पैसवा तो हम उधार दे दो, जैसा हमार नरेगा के पैसा आए तैसा हम तुम्हें लइका आई निकाल के देबे, लेकिन ई ना जाने कि हम पैसवा खर्ची तुम्हें कुल बतिया कौन के बताई था। अरे यह घरा का हम शुभ चिंतक हई, जाने हम अपने देखत ही घरा कहूँ बिगड़े न देबे भौजी, जाने कौनो बात रही आए तुरंत बताई हम तुमसे। आहि रे हमार मैया, जाओ सुखिया भैया, कवन बाती करत बाटो? मने तुमसे कहियो हम पैसा वापस मांगेन कि नहीं रे सुखिया भैया, हम लाओ दियो वही लागे। ई का हो ललका, कोनो खांसी वासी पकड़ लिस तोरहू का? नाही हमारी जीजी, हम कहन खांस खेखार के चली। अब देखत है भौजी, देखत है इनका लीला। हम तू बैठा है, त्योहारी घर ही से देखात बाटे कि सुखे बैठा है हुआ, तो ये खांस खेखार के चलत ही। हमरे तोहरे पे शक्का करत ही, शंका। का ये ललकी? हाय रे हमार जिज्जी, जाओ हमार जिज्जी, राम राम, जवन किरिया कहो तवन किरिया खाई ली, पोखरा समय माई किरिया खाई त जिज्जी, हम ऐसन कुछ नहीं सोचन है, कब्बो नहीं सोचन जिज्जी, महतारी किरिया, विद्या किरिया खाई त जिज्जी, कब्बो नहीं सोचन। जानू सुखे भैया, तोहार आदत बहुत बेकार है। हाँ। अब ललका भौजी खांसू तो हम्मे लाग कि भाई खांसत खखारत हम नहीं वहीं की भाई अगला बैठा उठा हुआ कान के तो अपन सतर्क होई जाए, सावधान होई जाए। सुखे भैया, हम खांसे ने करे मारा है ना कि तू कान के करे घर के बात बात कही करत हो, कान कौन बातचीत बतुआत हो उनके सास के, उनके पतोहे के, उनके नंदी, उनके देवरानी, जेठानी, भौजाई के यहाँ। तो हम कहन भाई खांस खखार दी ताकि सतर्क हो जाओ, हमरे सामने ना बतुआओ अगर ना बतुआए वाला हुआ, नहीं पता लगे तू बतुआवा कर, हम पहुंच जाई, तुम्हें लागे कि ललका भौजी सुन लीन बाटे, बिहान के तोहरे सब एक पोल पट्टी केहू खुला तो हुआ कि हो पता लागे ललका आए रही, अच्छा नहीं तो नहीं कहीं। हाँ, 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 बस करो, वो नहीं कहीं बाटे। अच्छा, अच्छा, और बताओ ललका कैसे आयु? जिज्जी, अइसन है ना, सुखे बैठा रहे, हम आइत ना। पता नहीं का कहे सुखे हमें देखिए जरत बाटे, मौरिया दुकान पे दिन मिले रहा यही। हम कहेन भैया तनी फोनवा दे तो हम बतवाई ले। जौन मेर चटक के धरिन कि का बताई भगवान जाने जिज्जी, कभले कसम खाई ले, इनसे बोलब नाहीं ना कबो बात करब। उ तो आज पड़ गए तो मौके पर बोलही पर नहीं, हम बोली तरह ने भराई देइत है। जाने खोड़े का कम गन्ना छीलत रहे, हम यह मेढ़े कहीं आए, हम दूसरे मेढ़े कहीं गए हैं। इनके बगली गइला रे खाली रहा, हम नाई छुलन, हम के हम नाई छुलब। हाँ, चाहे हमें ना मिले गया, लेकिन हम छुलब नाई। जानो, ये इनके आदत से। भौजी, सौके सीधी बात हम बताई देई। केहू कहाँ बतुआत है, केहू कहाँ बतुआत है, केहू कहाँ बतुआत है, भाई, हम अपने फोन से केहू के बातचीत नहीं कराई बोराई, चाहे भाई केहू रिस रहे, चाहे खुश रहे। जाने पता लगा हमरे फोन से तू केहू गरियाई लो, बतुआई लियो, हम जानी न पाई, पकड़ा जाई, हम मारा पीटा हम जाई। अब वही दुइ तीन कांड ऐसे अपने गाँव में भय बाटे, उ तो कहो शुक्र मनाओ रिकॉर्डिंग रहा तो पेश कर दी, नहीं तो बाद में पकड़ा हो जा। तो यही मारा हम ऐसे मनई के फोन फान दियबे नहीं करीत बाटे आपन, और ऐसे मनई नहीं केहू के नहीं दिए भौजी हम आपन फोन। ये सस मनई का सुखे, ये सस मनई का, मने हम गाँव भर में सबसे बेकार बाटी, खराब बाटी, नीक नाई है, हमार चाल स्वभाव नाई नीक बाटे, तो ये सस मनई कल कैसे दियो? तोहरे मुँह से निकल कैसे गए, हमरे समझ में नाई आवत है, कैसे निकला ये सस बात तोहरे? तू बहुत नीक बाटे हो, सत हाड़ी भात चाट के बैठा बाटे, तोहरे बट कही आवत बाटे, आ चुपाई मारे रे, जहाँ तोहार जबान वही जबान राखो। हाँ, बस सात पुस्त लइके उनुट दियब हम, हाँ, तोहार कौनो करम बचा नाई बाटे, जाने, आज तू चला प्रधान बना है हो। ललका भौजी, एक बात बताई दी, सुखे के मुँहा ना खोलवाओ, मुँहा ना खोलवाओ। सुखे मुँह ताला लगाए है, ताला। जानियो कि नाहीं, अब मुँहे वाली है कि बहुत कहुआओ ना, और जो मुँह के लगबो तो कहब। एक बात जान लियो, आज तक होइगा तोहरे मोबाइल के रिचार्ज तू अपना से किहू होबो जिंदगी मइया? अपना से केहू? साग सब्जी तोहरे घरे आवत है, दाल टेउना कुल आवत है, चप्पल लाइ के तोहे केहू पिछुआरे दियत है, साड़ी लाइ के चवारी घरे धरत है, चली हम्मे कहुआवे। दिल्ली तक जात बाटी, कहियो तू टिकट लिहू है? कहूँ उनसे मुस्की मारत हो, कहूँ उनसे मुस्की मारत हो, और बैठत हो तेकरे लगे सट चपक कहिया, जे ट्रेने से आवत जात है, ट्रेने भरे के नंबर रहत है तेकरे। चली हो तू कहुआवे हम्मे, अब बस मुँह खोलेउ ना, मुँह ना खोलेउ, नाहीं तो अब जान लियो का होइ जाई। हाँ, हमहूँ उतुन के धई दिए वही लागे, कौनो करम तुमसे नाहीं बचा है। मारे इलाका गर्द किए आयु, एक तो गाँव का मर्दे बचा है तुमसे। अच्छा हे सुखे भैया, हे, चुपाई मारो, हे ललका तू चुपाई मारो, चुपाई मारो, यह कुल रहि गए कि तू उनके कहा तोहार कहाँ है, काव के हो, काव धर्यो। ना जीजी, ना, ये कहे, ये कहे, हमहूँ इनके कहबे। एक बात यह जाता है, दखिनहा रिसियाई जाई है। जाने जाए दखिनहा बोलाए लावा, इधर तक कि खेते में जब जाए के रहा, दहिजरू पुतऊ भतार काटा लोग तीन पाँच सब करी रहा, इनके रड़ासा के काव कही, गारी मुँह से निकलत है। कहीं तहार खेत नाई जोताई देब, अपने खेते में की ट्रैक्टर नाई जाई देब। ओ, हम रसूलपुर की तरह ट्रैक्टर लेके आए रहे हम। अब की तू लेके जाए ट्रैक्टर हमरे खेते में से। 2 साल गन्ना बोए हो, अब क्यों देखा तू गन्ना बोइबो? अपने मुड़वा पर के ट्रैक्टर उठाई के लेके जाबो। नहीं, अब की हमहू नहीं जाए देब अपने खेतवा में से ट्रैक्टरवा। तब देखा तहार तू कौनी लेके जात हो। बड़ी बतकही तोहरे आवत है। जा दखिनहा बोलाए ला जाने हो। और उनको तो जौन कराई रहो, तो कराई लिहो। हम नहीं डराई तोराई के मन है। और ना तुहू के डराई, छुछुआना गल्ली गल्ली घूमे, तो पुछत्तर नहीं रहा। जाने हो? वह दखिनहा बियाह कराई है तो बियाह हुआ, बियाह नहीं घंटा होइ जात। कहूँ पुरबहा हियाँ बैठत, कहूँ उतरहा हियाँ बैठत, कहूँ केहू हियाँ बैठत रहो, कहूँ केहू हियाँ बैठत रहो। तू बहुत नीक करम किहो अपने जिंदगी में, आज बुढ़ाई गया तो आज तोहरे बतकही आवत है कि तू बहुत सीता सती गौरा पार्वती हो। थू छी ऐसन तोहरे मुँह पर। अब देखो भौजी, देखो, ये देखो, मेहरारू के मुँहे हम लागा नाहीं चाहित है, लेकिन अब देखो ये कैसन उल्टा सीधा बोलत जात है, ये नहीं के ठो जबान है, हमरे नाहीं जबान है भौजी, हमहू खूब बोले जानी था उल्टा सीधा। हाँ, कह दो इतने कहे कि आपन जबान संभाल के बात करे, नहीं तो अब्बे अब्बे सुखे आपन आपा खोए दे हैं। हाँ, अब वह भतार काटिन का गरिये दिए के मना कहत है। हाँ, छिनारन कहिया। ई बताओ, पुरबहा हिया हम खात रहेन, तो पुरबहा के दुई अरहवा करबे नाई? बताओ, ई करबे नाई? आखिर केहू कि हम जात रहेन थरिया परसवावे कि आज हमें खाना दे दियो, आज हमें चाय दे दियो, आज हमें रहे के लिए दे दियो? केहू हिया गयन है? अच्छा हे ललका, तुहू चुपाई मारो, और सुखे भैया तुहू चुपाई मारो। का ललका, कैसे आयु हमरे घरे? जिज्जी, ना कौनो बात ना कौनो चीत, हम आए रहन कि जिज्जी हमें दुई कटोरा पिसान दे दियो, हमरे बहिने आवत बाटी। जाने गेहूं हमार जिज्जी हम धोए के फैलाई झुरान ना, आज 15 दिन से हम झुरवाइत है। जाने जराई जाए, दुपुर दुपुर घाम हुअत बाटे, अब काव कही, मना कहत रहा कोरई कहिया भुजवाई कहिया हम पिसवाई ले, लेकिन अब खराब हो जाई हमार जिज्जी, नहीं तो बहुत कचाई गए रहन। अब खांसी आवत है, जुकाम पकड़े है, यही मारा हमार जिज्जी रोटिया बनाइत बाटे जानू, नहीं तो हम भात वात बनाई लिए। देखो ललका, अबहीं तो तीन कटोरा पिसान लेके गए रहू, दिहू नाई, भुलाई गयू जानू। और तुहे हम चाउर दिहे रहन, आज कम से कम 2 महीना हुअन जात बाटे, नौ गिलास चाउर लेके तू हमरे हियाँ से गई रहू, वका दिहू? कहू जिज्जी, एक दिना मांगन तो कहू जिज्जी कोटक चाउर बाटे, कुटाई तब तुहे दियब, कुटाई तब तुहे दियब, कुटैबो किहू, खाई लिहू, तू दिहू वका चाउर? दे दिए चाही ललका, ई नाई अच्छी आदत है जानू। चलो, मांगे के लिए तो रोज तू आ जातू, कहियो नून घटा रहा तो कहियो तेल, कहियो मरचा, कहियो कुछू, कहियो कुछू। काहे के नाई चाही सुखे भैया, धनिया बोए ही खेतन, जाओ देखो पूरे गांव का मेहरारू गर्द कई दिही वका, खोंट खोंट के एकदम भुंडियाई दिही बाटे, जानियो। जिज्जी, काहे के नाई चाही, एक दाई तुमसे हम बताए ना कि जिज्जी हो उत्तर डीहे पर का मेहरारू आवत ही तोहरे धनिया के पाती खोटे। तब तू काव कहू रहा रे, खाए पिए वाली चीज हो तो खाए पी लिए दियो। ठीक है, तब तू यस बोलती रहो। कहाँ कहाँ का मेहरारू आवत ही, खोंट खोंट के धनिया मोखे मोखा ले ले जात ही, लहसुन के पाती, धनिया के पाती, वहीं देखी था काक पेड़ गोभी तूरी लिए हैं, वहीं में का बोलते सलजम गाजर कुल उखाड़ लिए थी, ले ले चलता बनती हैं। जाने जब तुमसे कहा तो तू इसका बोल खाए पिए वाली चीज हो, खाए पी लिए दियो, तब यही मारा तुमसे नहीं बताई, तो बाकी तो हमार घर बगलिया है, हम तो कुल तुमसे बतावा करी। देखो, ई पिसान हम दई दिया तो कुल मिलाए जुलाए के चार कटोरा पिसान तोहरे लगे होई जाई। तो भाई हम दई दियो, काहे से गोहूं हमहू नाई झुरवाए धोए है जानू। सोचत रहे तनी भगवान निकलते उकरते तोहे लगे धोए झुरवाए, लेकिन लागत नाई है कि झुरवाए पाइब। सुखे भैया, तीन बोरा गेहूं हम धोए रहन, जानो, ठंडी पड़े से पहिले। एक बोरा हमरे हियाँ खतम भय हुई, बाकी दुई बोरा पिसान हम मंगवनियन में दिहन हुई। हाँ, और जैसे पिसान मांगो तो कहे, "हे जीजी, गेहुआ धोए नाई रहन, वैसे पिसाई लिए रहे, नहीं मारा तुहे दिहन नाई।" लेकिन जीजी, अब घमवा निकरी तब धोए के झोरवाई, पिसवाई, तब दिया भाई। हाँ भौजी, उ तो हइये है, खाए वाले खाई लिए हैं, पता नहीं छेदव कई दे हैं। जानू, ला भौजी, दे दो पैसवा, हम चला जाई, दवैया कराई दे चंपा कहिया। हाँ ठीक है भैया, दिया थे। आई गए तू? नहीं। का हुआ है? का हुआ का? मने समनवे खड़ा है तो हमसे पूछा थी, आई गए हो? ई कौन पूछाई हुआ? सुनो सुखे भैया, सुने में के तनिक तनिक बाती में तर्क वितर्क ये करत है। जाने हमारे इनका निभाई भरे के नाई है, निभाई भरे के नाई है सुखे भैया, जान लो कैसो जिंदगी काटी रहा है इनके साथ, जाने। हाँ, हाँ, तू तो हमरे साथे जिंदगी काटत हियो और हम भांगड़ा ढोल बनाई के डांस करी थी मारे खुशी तोरे साथे। का बताई, तोहरे साथे परि के हमार जिंदगी नरक होई गए, नरक होई गए हमार जिंदगी। कान कौने कुसैती का बियाह भय रहा तोहरे साथे। सही कहे, कौने कुसैती के भय रहा। हमें तबे समझ जाए चाहत रहा, जब अर्रा एक पानी बरसे लाग, वो सामियाना टूट टूट गिरे लाग, डारी वारी, आधे बरतिया भाग खड़ा भय, आधे कहूँ जाके बरामदम लुकाने। हमें तबे समझ जात रहा कि कतना आन्ही आफत हमरे घरे आवे वाला है। भगवाना कराही में लिए रहा होई, ठूसे रहा होई, तब पानी बरसा रहा। जानो, हमरे आउजी पर, हमरे आउजी पे इज्जतदार घर के बिटिया रहन, तब तोहरे घरे बसर गुजर कई लई गेन। जाने नहीं, हमरे आउजी पे दूसर हुआ तो ना, तो बली छोड़ के चला जात। अरे भौजी, तुहू चुपाई मारो, बनवारी भैया, तुहू चुपाई मारो, झगड़ लड़ाई नाई करे के चाही। अब हम का चुपाई मारी, हम तो चुपाई न मारे रही थे यार, सुनते तो हइयन के, हम कब बोली थे, 10 बात बोलत ही तो कहूँ एक ठो बोल दी थे। अब देखो सुखे भैया, ये हुआ झगड़ा के बात, ये हुआ झगड़ा के बा। अब ये अपन गलती नहीं माने तैयार है। अरे भैया शांत हो जा, हमरे कुल गलती है, बस सारा दोषी हम ही है, जमाने सबसे बड़ा बुरा हम ही है, बस खुश हो जाओ, शांत हो जाओ और बनाओ कुछ खाना वाना। रोटी हमें बनावे के, हम बनाएन, सब्जी तू बनाओ, जाने। भाई आधा खाना हम बनाई तो आधी गलती तुम्हें अपन माने के पड़ी, हम पूरी गलती तब हम ना लेबे अपन। गलती तोहार कुल है और सब्जी चल के बनाओ, बकवास कम करो, नहीं तो रोटी बनाई तो वो ना बनाई। अरे बनवारी भैया, बहुत बढ़िया सब्जी तू बनावत हो, सुनेन बाटे, बनाओ यार, दुई रोटी हमहू खाई ली तब जाई। ऐसे सब तारीफ कई के हमसे बनवाई लेबो, चलो बनाई थे, काव कही जब तही कहा थे। ठीक है बड़की जीजी, हमहू दुई रोटी खाई के जाब, का करब, पिसान ले जाई के। अरे नाही है ललका बहिनी है, ले लो दुई कटोरा पिसान, जाओ अपन बनाओ खाओ, हम न बनाए बनाए पाइब।